हम्मे तो अइसन लागत है ना कि कुछ लोग गरीबे पैदा भए रहे और गरीबे मर जइहैं। आइ गयो सार तू सबेरे सबेरे, कल्हिया नदिया में फेंका गए ते मरे नाही, कैसे बच गए? ऐसा है बनवारी भैया ना, जाको राखे साइयाँ, मार सके ना कोय। अब ई नाहीं जानत हो, वनसे झगड़ा ना करो जे तुहसे तगड़ा होय। हम तोहरे मुँहे नाहीं लागा चाहित है, खाली हम्मे ई बताई दियो का टाइम हुअत है। अइसन है ना, टाइम बहुत खराब है और दिमागो ना खराब करो हमार, निकल लियो कल्ले मा। और हमरे मुँहे तो बिल्कुल ना लाग्यो, नाहीं तो तोहरो टाइम खराब कइ देब। का भय, काहे इतना गरमात हो? अच्छा, टाइम ना बताओ, ई बताओ तोहार दिमाग काहे इतना खराब है, यह बताई दियो। तो सुन, पुरबहिया से कहन कि तू बहुत दूबर पातर हयू, तू कुछ खावा पिया करो, हमार 50,000 रुपयवे खाई गई। आई तुहू बनवारी भैया, रुपया पैसा तो हाथे क मैल होए, जाए दियो, फिरू आई जाई। अगर ई बात सही होत ना, तो तै करोड़पति होते। महीना महीना भर तै ना नहात है और ना हाथ धोवत है, तोरे इतना मैल केकरे होई? देखो बनवारी भैया, ज्यादा तो बोलेउ ना, ई हमार पर्सनल मामला होए। और अगर ज्यादा तुहें तकलीफ होत है, तो आए के रोज नहुआए दिया करो। तै है भट्ठ गंवार, अगवा सुनबे नाई किहे। तू सुनइबे नाई किहउ। तो सुन, अरे रुपया पैसा खाई गई तो कौनो बात नाई है, हमसे सलाह लिहिस कि का करी, हम ऐसे हमेशा यंग दिखी और फिट बनी रही। तो हम कहन एक काम करो, सबेरे सबेरे भागा करो। कहे के मतलब दौड़ लगाओ, एक्सरसाइज करो, इहै तो। हाँ, हाँ, उहै तो, उहै तो हमहू कहत रहन, और ऊ केहू और के साथे सबेरे सबेरे भाग गई। अब हम का करी, घरहू क धन पैरा होई गए। अरे कौनो बात नाई है बनवारी भैया, गई है तो अइबे करिहैं। हम्मे उनके चिंता नाई है सारे, हम्मे पैसवा के चिंता है। केसीसी निकारे रहन, वही महिकी निकार के दई दिहन ना। तोहरे दूनो जने वैसे हो, पता नाई कान का बाझ रहा था देउरान जेठान घर तोहरन के। तोहरन के चक्कर में हमार दिमाग खराब होइ जात है। कल्लू ऐसन है ना, तोहार दिमाग और तोहरे बड़का बप्पा का दिमाग होई गा है खराब। मिलो तोहरे दूनो जने कौनो बढ़िया मिस्त्री से। तै चुप रह सारे। अच्छा ठीक है। सबसे ज्यादा दिमाग तो हमार खराब होत है। का भय कल्लू, तू पहिले हम्मे बताओ। उ यस भय बड़के बप्पा ना, कल्हिया मास्टर साहेब हमसे पूछिन कि 1 किलो रुई और 1 किलो लोहा में सबसे भारी काव होई? तो उहे सोचित है कि बिहान स्कूलवा में काव बताइब। बे मर्दवा, इहो कौनो सवाल हुए? दूनो तो बराबर है, चाहे जवन बताई दियो। चुप रहो सुखे काका, अगर दूनो बराबर है ना तो एक काम करो, तू 1 किलो रुई हम्मे बहाई के मारो और हम तुहें 1 किलो लोहा बहाई के मारित है, तब देखा जाई, तब पता चली काव भारी है। वाह रे दोस्त, पहिले तो हम्मे लागत रहा कि तै नेता बनबे, लेकिन अब लागत है कि तै वैज्ञानिक बनबे। तोहरन से तो बातें करब बेकार है। हे भगवान, इनके सबसे इतना हम तंग होई गएन है कि धरती फाटत तो वही में समाई जाइत। ऐसन है सुखे ना कि धरती हुए तोहार पैजामा नाई। अब हम जाइत है। वही में भलइयो है। कलुआ, ई बताओ, तोरे बड़की अम्मा कहाँ मिलिहैं? अब तू हमसे नाई जीत पइबो, तो उनसे चुंगली लगइबो। कौनो फायदा नाई है बड़के बप्पा, जाए दियो सुखे काका का। अरे तो कल्लू, अबहीं तू हम्मे जानेउ नाई है, हम पुरुष नाई, महापुरुष हई। हम झगड़ा लगावे मा उस्ताद हई। कहेन तो कि आज कौनो फायदा नाई। काहे? काहे से ना कि आज बड़की अम्मा हमसे लिपस्टिक मांगिन और हम फेविस्टिक दई दिहन। अब वो बोली नाई पावत ही। जुग जुग जियो मेरे शेर। का हो सुखे, अब का होई? ऐसन है ना, तोहरही सब ढेर होशियार नाई हो, हमहू कुछ कुछ हयन। उनका होठवे चिपका है ना, बोलिन तो नाई पावत ही, कनवा तो खुले है, हथवा तो खुले है। कनवा मा यस भरब ना, और भौजी के हथवा यस चली ना कि तुहें पीट पीट के बनाई दीहैं गुड़िया। बड़के बप्पा, हम आए रहन बहुत जरूरी कामे, हो लियो भुलाई गयन। केस जरूरी कामे? राशन बटत रहा तो हम कहन चली वैसे बड़के बप्पा का बताई दी, बोरा वोरा लिहे चली, तो हम आयन हियाँ तोहरन के बाती का आगे हम भुलाई गयन। पहिले ते काहे नाई बताए, हियाँ गरीबी माटा गील है, चल चली बेचा जाए, कुछ रुपया पैसा हुए। तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच दिहन, कोटा के चाउर बेच दिहन। बड़का बप्पा, राशन नाई बटत है। ई कौन बतकही हुए तुअर? तै कहे राशन बटत है। बड़के बप्पा चलो, और हियाँ जब आयन हम तैयार भयन तो तै कहत है राशन नाई बटत है। बड़के बप्पा, काहे इतना रिसियात हो? अरे राशन खाली हम झुटवावत रहन सुखवा का दौरावे के मारा। जैसे कहन कि राशन बटत है, अरे तुरंतै उ फुर्र होई गवा, पहुँचा हुई कोटेदार हियाँ, सार झगड़ा करत हुई। अच्छा, अच्छा, अरे तो कोटेदरवो ओन्हे सरऊ का खूब कूटी, बहुत दिन से उ पहटत है। वकरे बतकही के चक्कर में तुहें एक ठो बात बतइबे रहन, भुलाई गयन रहा। अबहीं की याद आवा। कवन चीज बड़के बप्पा? जानेउ नाई, कॉलेज वाली मसालेदार होती है। अच्छा। और पड़ोस वाली कड़क होती है। अच्छा। और ऑफिस वाली मीठी होती है। अच्छा। और घर वाली फीकी होती है। अच्छा। और होटल वाली मस्त होती है। अच्छा। और फाइव स्टार वाली महंगी होती है। पिछवा बड़की अम्मा खड़ी ही। अरे, अरे झिनकू क अम्मा, तू काहे इतना गुस्सान हयो? तोहार तो हम परान लइ लेबै। अरे, अरे झिनकू क अम्मा, पहिले बतिया तो सुन लेतिउ पूरा। हम चाय के बात करत रहन। अरे राम रे राम, हमसे तो बहुत बड़ी गलती हुए जात रहा झिनकू के बप्पा। अरे बाप रे बाप, अब जाए के जीव मछुआवा, जैसे कौनो बुलडोजर चढ़ गए हुए ऊपरा। झिनकू क अम्मा, हम नाई जानन कि तू चाय के बात करत हौ। तू बतायो, मसालेदार होती है, कड़क होती है, मीठी होती है, फीकी होती है। इतना सुनते भरे में हमार पारा गरम होई गवा। अच्छा, मने तुहें हमरे ऊपर भरोसा नाई है? मने तोहरे रहत हमसे कौनो गलती हुई? अबहीं पिछले महीनवा क बात हुए, पूरी रतिया जब तू दरवाजवा नाई खोलियो तो हम मोहरवा पे सोवा रहन, और जब सबेर भय तो सबेरवा हम्मे याद आवा कि हो लियो, झिनकुआ क अम्मा तो मायके गई हुई हैं और चभिया हमरे जेबिया में परा है। सोच लियो, इतना दहशत है तोहार। बताओ भला, तोहरे रहत हम केहू दूसरे के बारे में सोचब? झिनकू के बप्पा, आज हमसे बहुत बड़ी गलती होई जात। बड़के बप्पा हमरे हीरा है, हीरा। तू ससुरऊ, तू हमार जीव लइ लेबो कहियो। अबहीं तय कहत रहे कि लिपस्टिक के जगही पे लिपगार्ड दइ दिहे रहन, बोली नाई पावत ही। यतना बड़ा झूठा है तय। अरे भागो बड़के बप्पा, उ सुखवा का हम चूतिया बनावत रहन कि सार जाए कुछ उल्टा सीधा चढ़ाई न दिए बड़की अम्मा का। यही लिए कहित है, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, और सोच विचारे जो करे उ मेवा मिसरी खाए। झिनकू के बप्पा, अब यस गलती हमसे ना हुई। आई गवा पुरबहा के फोन। तू दहिजरू क पूत सुधरबो नाई। दूसरे कहे के पहिले अपने गिरवान में झांक के देखो, देखो कंपनी के फोन हुए। उ सार है हरामी, जेबिये में धरे धरे मोबाइलिया उ कैसे जान गए कि पुरबहा के फोन हुए। और तुहू ऐसे हयू, केहू कहि दिही झूठ है, कौआ कान लिहे जात है, तो तू खदियरे लागत हियो।